बुढ़िया। अभी पतोहिया ठीक नाहीं भई बाटे सबसे, देख कुछ दिन और आराम करी ना तो ठीक होइ जाई। हमसे का कहत बाटू कि तोहर पतोहिया अभी ठीक नाहीं भई बाटे, ठीक होइ चाहे ओबा माई भक्खरे में जाए। काहे हमार पतोहिया ओबा माई भक्खरे में चली जाए? ऊ ओबा माई भक्खरे में चली जाई तो हमार बेटउआ का करी? अतना काम करत ही, आज बीमार होई गए तो ये कुछ कह नाहीं सकती। बहुत स्वार्थी है तू। ये गँउवा गढ़िया के चार ठो मेहरारू बैठ जइहैं, अपने अपने पतोह के बुराई करिहैं, तो उहे कुछ सीख लियो है तू। ओका कुल ना सीखो, जान लियो। नहीं ठीक ना खाई, आपन परिवार चाहिए तो आपन परिवार। जाइत है हम बजारी और सब्जी तरकारी लेके आइत है, चल के खाना बनाओ। पतोहिया बनाई नाहीं, एका जान लियो, तू ही बनावे के खाना। अब बुढ़ऊ अभी कुल रहिन के बाटे, घर मा पतोहे का चली खाना पानी हम बनाई, एक तो आँख दीदा से समसे देखात नाहीं बाटे, ऊपर से खाना बनाई हम। हम ना बनाई बनाई। जाइत है सब्जी तरकारी आने, तौले कुल जुहाए जुगता के धरे रहो, हमें नौटंकी नाहीं नीक लागत है, का जान लिहो। नौटंकी सुना नाहीं चाहित है। बुढ़वा, बुढ़वा दहिजरा कुतवा, ई हमार वाली कम, हमरे पतोहिया वाली ज्यादा करत है। अब माई हमार बीमार ही, चली हम बनाई खवाई, कपड़ा लत्ता धोई और वह आराम करे, हम नाई करब चाहे जवन होइ जाई। अरे तो बिटिया के लगे फोन लगाई, कह दे चली आओ बिटिया संभाल ले, और नाई तो कौनो हमें आइडिया बताओ। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। रहो बिटिया, और कहो का हाल चाल है? हमार दामाद राम, हमार नाती पोता सब ठीक है ना? हाँ हाँ अम्मा, ये सब ठीक बाटे। तै आपन सुनाओ, तोर तबीयत ठीक बाटे? तबीयत तो ठीक बाटे बच्ची, लेकिन तोहार जौन भौजैया ही हमें परेशान कइ दिया ही, परेशान। ओसे ज्यादा तो जौन तोहार ई बपवा सपवा बाटे, ई हमें भूजत बाटे। बप्पा परेशान किहा हइन? बप्पा कैसे का परेशान किहा हइन अम्मा तोका? अरे तोहरे भौजी के सुखरोगवा धरे है, सुखरोगवा, तो उहे तोहरे बप्पा से नाई देखे जात बा। तो कहत है जाओ तू बनाओ खियाओ कुल काम करो, और वह वल्ली रही है। ई कौन में बीमार ही कि कुछ ना कइ पइहैं? अम्मा तै बनावे उनावे ना जाए, यही उमर में तै बनइबे, वह आराम करिहैं। बड़की उनका बीमारी पकड़ लिहा बाटे, कौन बीमारी पकड़ लिहा है? फालिज वालिज मार देहिस का? काऊ बहिनी, जनते हो कि बूढ़ पुरनिया होइ गए बाटी, और तोहरे बापो का आदत वही मेर बा, जौन ठान लिया थी, ओका कराए लिया थी। उमरिया में हम कुछ कहो ना पइबे तो बहिनी चली अउतू, दुइ चार 10 दिन संभाल लेतू तो बहुत नीक होइ जात। अरे अम्मा, दूसरे कौनो साइत बलौतू तो चली अउतेन, ये सैतिया जनबे करत हू, धान वान लगावे के बड़ी दिक्कत होत बा। यहाँ सबके लग गए बाटे, खाली हमरे खेत परती परा है अम्मा। धान वान लगवावे बाटे तो हम तो ना आए पाई। एकर मतलब बाटे बिटिया कि हमही का कुल करे के परी। काहे तुहे करे के परी अम्मा? हमें तो बतावे तू कि ससुररिया में अस करो, वस करो, तो तू अपने दाई नाई दिमागवा चलाए पावत बाटिउ। अरे जब काम करे के टाइम आवे तो नखड़ा बनाए लिया करो। ये तो मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, चक्कर आवत बा, बुखार जैसन होत बा। ये कुल कहि के सूती रहा करो, झक मार के मोटको करिहे, केतनो बीमार होइहे। अरे बिट्टी सही बात बताइस, चलित है हमहू अब नखड़ा बनाए के सूतब जैसे मोटको सूती हैं। मोटका ना सोचे कि एक ठो नहीं ड्रामेबाज हैं, हमहू ड्रामेबाज होई। अब देखो कैसे हम सूतित है। ठीक है अम्मा, तै वहीं चाल वाल आपन चल, और हम रखित बाय। हाँ बिटिया रख, तोरे बप्पा को आवे का टाइम होत होई, अब हम चलित है नखड़ा चालू करे। ठीक है अम्मा चल। छड़ी लेके आ गए हैं बाजारे से, चली बुढ़िया के देही काटे कूटे और बढ़िया चटकदार बनावे। हाँ, पतोहियो हमार खाई तो के जानो ओकर तबियतवा ई हरियर होई जाए चोक चटकार खाए पर। बनवारी माई, ए बनवारी माई, काहे बुढ़िया है जुनिया सूती बाटे, कह के गरम की खाना बनावे के इंतजाम किहा रहू, अरे जुनिया पसरी बाई। ए बनवारी माई, बनवारी माई हो। अरे दादा हो, आहा, आहा। ई का हो बनवारी माई, ई का तू कहाँ रह गयो भाई, के गए हैं तब चौधरानी खानी बैठी रहू खटिया चढ़ के। अरे बनवारी बप्पा का बताई, जैसे गयो तैसे सोचे ना उठ के चली कौनो बंदोबस्त करी, तैसे कमरिया में लचक आइ गया, मुड़वा तो बहुत जोर पिरात बाटे हमार। अरे दादा हो, ए बनवारी माई, तुम्हें आज से नाहीं, हम 50 साल से जानित है, जब कौनो काम करे टाइम आवत है तब तू बीमार हो जात हो, नखड़ा ना बनाओ। चलो उठो, उठ के खाना बनाओ, पतोहिया बीमार ही, तुही बनावे परी, जाने रहो। अरे बनवारी बप्पा, तुम्हें हमेशा हमारी बतिया नखड़ा लागत है, ऐसा लागत है हमारी मुड़वा अब फाट जाई, कमरिया हुई टूट जाई, टूट। ना बनाए पाई मछली उछली। अरे माई हो। अब पहरंगिया लाओ टोकरिया, हम जाइत है काटित बनाइत बाटे। अम्मा के तबीयत खराब बा तो उन्हें सूते बैठे दियो। अरे दुल्हन, तोहरो तबीयत तो खराब बाटे, तू कैसे बनैबो? राय दियो, हम काट वाट दीत है, हमरे ढंग बाटे और बनाई दीत बाटे। जाओ तू आराम करो। अरे बप्पा, नाई, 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 हमरे रहते भला तू बनैबो खाना? हमें अच्छा नाई लागत, इतनो सीरियस नाई है हम। लाओ टोकरिया, हम जाई काटी वाटी बनाई। नहीं जरा पुतऊ, बुढ़ऊ, टुढ़ऊ, पतोहिया के दाई कहत बाटे कि लाओ हम बनाए डारी, पतोहिया के ना करे के पड़े। और हम कही थे हम बीमार रही तो कहत है कि नौटंकी करत ही, नौटंकी। ले दुल्हन, तब ले जाओ, धीरे धीरे बनाओ आपन। लाओ बप्पा, चटक के मछरी बनैबे, सिल पर मसाला पीस के। अरे रहो बूढ़ा, तार नौटंकी खूब हम समझित है। अरे बुढ़ऊ, तू हमें खूब समझत हो ना, तो समझो वहीं एक किनारे। जैसे काम करे का आई नंबर, तैसे नखड़ा बना के ले जाओ। हमरे चक्कर आवत है, हमार मूड़ पिरात है, हमार कहिया पिरात है। अम्मा, हे अम्मा। मोटका का अम्मा, अम्मा किहाँ है। लागत बाटे कौनो काम ये फरमावत है। फिर से हमें उहे नाटक करे के परी, तौने हमें कौनो काम ही ना दे पावे। अरे दादा हो, हरिया मैया हो। ये अम्मा का आय आय करत बाटी, हमें लागत है इनका तबीयतिया नाई ठीक बाटे। हमरो नाई ठीक रहा, सोचन लाओ सब्जिया दे दी, कतर दिए अम्मा, वहरिया हम रोटिया बनाई, ओकरे बाद सब्जियो छौंक दियब, तो इनके अंते तबीयत खराब है। का बताई भैया बहिनी लोग, हमारी पेट बहुत पिरात बा, करिहइयो पिरात बा, दहिया भर पिरात बाटे। हमें लागत है हमरे पथरी वथरी तो नाई होई गया बाटे, इतना दिक्कत होत बाटे। लेकिन बूढ़ा का का होइ गया अचानक? का भे दुलहिन, का बलावत हियो? अब अम्मा का बताई, इहे सोचत रहन सब्जिया दे दी, बैठे बैठे काट दियो, तो देखी थे तोहरो तबीयत खराब है। अम्मा, काहे कहरत हियो आज? हम तहन मोटको तू आवत हो कोनो न कोनो काम लइके, यही नाते नाटक कइ लिहन है। अब अम्मा, काहे नाहीं कुछ बोलत हियो? अरे दुलहिन, जान परत मुड़वा आज फाट परी। अब आज ई गठिया महिया गोड़वा के बहुत दर्द बाटे रे मोरी मैया हो। हे प्रभु, हरे राम हो। ए दुलहिन, सब्जिया काटे के कहत हियो। अरे हमार तबीयतिया ठीक होत तो हम बनाए देते, लेकिन का करी, बैठे रहाई से नाई है, इतना घुटनवा हमार दर्द करत है, कौनो मेर बैठी है खाली। कौनो बात नाई अम्मा, हम जाइत है काट कूट के कौनो मेर बनाए लीत है, ओकरे बाद तब आइत है तोहरे मुड़ा उड़ा तेल वेल धई के और गठिया उठिया सार दीत है। आय अम्मा, हम आइत है अब। अरे बाप हो, चली कौनो मेर धीरे धीरे बनाई, बहुत हालत हमार खराब है। बा हमार बूढ़ पुरनिया होइ गई तो कुछ ना कुछ उनहु रोज लागे रहत है। का करी, उनहु कौनो गलती नाई बाटे, उमर होइ गए बाटे। रात होई बेचारों के, चली बनाए दी हाली हाली खाना जल्दी जल्दी, तब आई तिनका मीज सार दी। अरे माई हो। बनवारी क अम्मा, का भयो छगन के माई, आज सबेरे सबेरे कहाँ आए परू? अम्मा से तो पूछबे नाई किहन कि रोटी सब्जी खाए ले हैं कि नाई, कि दालो भात बनाई, चली पूछ ली। अरे बनवारी माई, नाई जानी, जौन उनके नरदाही बिटियावा रही, साइकिल से पढ़े जात रही, नेटवा बुल्ल बुल्ल बहात रहा। अरे दादा, रातों रात गुल्ल होई गयो, आग ही के हो गई का है। ए काकी तो एक से एक खबर लइके आवत ही, देखत ही हमरे बूढ़ा के तबीयत खराब है, तबो लइके आई गई टेंशन दियावे। अरे मोरी मैया, मोरे दादा हो, यस बिटियन का आग लागे, धुआं उठाए। यही मेर बिटिया वह रही दादा, यही मेर के नीक सूख पढ़े जात रही, के जानी ना पाई कि यही मेर ये करिहैं। नरदाहे का बीतत होई दादा। हल भे बनवारी क अम्मा, का सोचत बाटू? उनका मेहरारू केहू घर छोड़त नाई रही, जब केहू कुछ हो जात रहा ना तो मजा लियावे पहुंच जात रही। ठीक नाते बनवारी क अम्मा, हम तोहरे लगे आए हैं, आओ चलो, आज हमरे लोग का मौका मिला बाटे, उनके घरे चलो मजा लियावे। काव कहती हूँ? आई थे काकी बोलित बाटे कि ऐसन कुल खबर हमरे घरे न लइके आवा करो, हमरे बूढ़ा के तबीयत खराब है, कौनो बात होई जाए, बीमार होई जाए टेंशन से, तब तो वैसे उनके घुटना में दर्द हुअत बा। सही कहत है वो झग्गन के माई, आओ चली मजा लियावा जाए, चलो। अरे राम होई, बूढ़ा हमार ठट्ठाए का हंसत ही। सब्जी काटे के कहेन तो उनका मूड़ पिरात रहा, उनका घुटना पिरात रहा। अब मजा लियावे के दाई कैसे हंसत ही, एकर मतलब नाटक बनाए ही का? बनवारी माई, हम सुने ना तोहार तबीयत खराब भय बाटे, का भय है? तू छगन क माई, चलो वही लग मजा लियावा जाए। तू हमें नाई जानती बाटे इतने दिन से कि काम करे मारे हम नखड़ा बनाए ही नखड़ा। ये पतोहिया हमें कौनो काम ना कह पावे, समझियो? अब चलो जल्दी। तू आज के नौटंकी बात छोड़ो हो, जो अपने बूढ़ा से नहीं कुल काम करवाए लेत रहू, रोटी बनवाए बनवाए खाए लेत रहू, तो पतोहे से न करवाए पइबो तू भला। चलो चलो बनवारी क अम्मा, चलो, तू कब्बो ना सुधरबो। अच्छा छगन के माई, केउ हमें सुधार पाए रहा, जौन सुधार पाई। ये राम हो, इतना बूढ़ा हमरे नीक का एक्टिंग करत ही कि केउ जानी ना पाई कि नखड़ा बनाए ही। हम तो कही हमरे बूढ़ा का फूड़े मूड़े और गांठी कुल पिरात है। चलो ठीक बाटे बूढ़ा, जेतना तुहें नौटंकी करे के रहा तवन किहू, लेकिन अब हम तुहें अच्छे से सबक सिखाइब, ना तोहार आदत बदल दिहन तो कहू वही लागे, हमार नाव नाई मोटका दी अभी। इनके तनको भर दया सील नाई बाटे कि पतोहिया इतना बीमार ही रहो, एक तेरी नुस्काए दियई, लेकिन नाही, ये नौटंकी करत ही। का भे पतोहिया बच्चा, केहू का गुअरत ही का? नाही बप्पा, केहू नाई गुअरत है। इतना चौकी है इससे, आय मुँह बाए है, फेटार वेटार आए रहा, नागिन वागिन देख लिहू का? अरे बप्पा, असली वाली नागिन फेटारिन का रूप में देखेन है अम्मा कहियन, जौन में नखड़ा करत ही ना कि जान परे फुरिन में हम बीमार हई। अबही की है अम्मा कहे लइके आयन सब्जी दिहन, कहन कि हले अम्मा काट दियो, तो कहत ही हमार बहुत तेज मूड़ पिरात है, गांठी पिरात है। जैसे हम ही पिछवा का सब्जिया लइके मुड़ेन कि जाई काटी वाटी कौनो मेर के, तैसे टोलवा माह की आई गई काकी, वो कहीं हो फलाने बिटिया भागी गई। ऐसे उठ के अम्मा टन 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 हंसते और भागी गई मजा लियावे। और कहत ही कि हम काम करे के नाते नौटंकी किहा है, मैं हमार पतोहिया काम न कराए पावे। अरे पतोहिया बच्चा, तू आज जान पायो कि उ नौटंकी करत ही? हम आज से नाई, पचासन साल से जानी थे कि कितना उ नौटंकी बाज ही। ना केउ सुधार पाए है, ना सुधार पाई। वो हमरे मायू का बहुत सताए बाटे। नहीं तो बप्पा गलत है ना। लेकिन पतोहिया अगर सबक ते सिखाए पाओ ना तो हम तोरे साथ है। ठीक है बप्पा, अब देखो हम कवन चाल चली थे। बूढ़ा का तो सबक सिखाए के हम रहब, सबक सिखाए के। तू बैठो ही खटिया पर, खाना बना के लेके आवत है। ठीक है पतोहिया बच्चा। 2 दिन बाद इतना देर तक सूत लिहन, अब पिठिया उठिया पिराए लाग। अब काम वाम करे टाइम होई गया बाटे, जाई घूमी आई हर वहर, तब खाना वाना होई जाई, तब वही लागे आई, तब घर दुआरिया दिया हर वहर। अरे बाप रे बाप, अरे मरी मैया रे, करिया टूट गए। अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया, जल्दी आओ रे, हम गिर गए खटिया पर से। दुल्हनिया रे, ए दुल्हनिया, अरे बाप रे बाप, रोज तो नौटंकी करत रहन, आज सही में गिर गए, हमार कमरिया लचक गए। अरे मैया रे मैया, बहुत तेज दर्द होत बाटे, का जनी कहाँ मरी गई हलवाई बिटियावा। ए बनवारी क अम्मा, ई का भय हो? अरे बुढ़वा, जल्दी से हमें उठा खटिया पर, उठी नाई पाइत बाटे, गिर परे न खटिया पर से। उठो बूढ़ा, उठो, उठो, रोज नाटक करत रहू ना, आज सही में गिरी तोहार करिहाँव लचकी गए। अब करो नाटक, उठो। अरे बाप हो, अरे दादा हो, अब खड़े खड़े ऐसे मुँह तकबो कि जाके दवाई वाई लेके आइबो? तेज दर्द होत बा हमार कमरिया, अरे बाप रे बाप। ऐसे गिर पड़ू तू बूढ़ा खटिया पर से? अरे उठ के जात रहन, सूती रहन, कहन ला उठी, चली कुछ करी धरी। अब जान परे खटिया पर से कि हमें उठाए फेंक दिया, गिर परेन फाट दे। का जनी कहाँ हमार मोटकी पतोहिया गए, इतना बलौते रह गए, लेकिन सुनिस नाही। आई के टर्राए के सूतत होइहैं, चाहे मरी चाहे जी, उन्हें कौन फर्क पड़त है। का है अम्मा, हमें बलावत रहू? अब आयु बाटे मोटकनो, जब बलावत रहन तब सुनबे न किहू, खटिया पर से गिर गयन खड़े उताने, चोट लाग गए हमरे कमर मा इतना जुअर से। माँ, माता जी, ई का होत बाटे हम्मे? चारों तरफ को एकदम अन्हियार अन्हियार हुअन जात बाटे। दादा रे दादा, मुड़ो उड़ो सनसनात बा हमार। हे पतोहिया बच्चा, हे पतोहिया बच्चा, अरे का भई रे, खड़े खड़े गिर परिस, हे बच्चा, उठो, उठो। अरे मलकिन, ऐसे बैठे बैठे तकबो कि देखबो पतोहिया का होई गए? अरे दुल्हनिया, अरे दुल्हनिया, ई का होई गए तोका? अरे अखिया खोल। अरे बाप रे, अरे हमार अम्मा, बहुत तेज से चक्कर आवत बाटे। अच्छा चल उठ दुल्हनिया, चल, चल तोका तोरे कमरे में सुताई बाटे, चल आराम कर, चल। अरे अम्मा, आराम कैसे करी? घर के कुल काम परा बाटे, आराम करब तो काम के करी? अरे पतोहिया, ते चिंता ना कर, तोर बुढ़िया बाटे ना, कुल काम कर ली, ते खाली अपने सेहत का ध्यान दे। चल, चल, उठा बुढ़िया, उठा के लेके चल एकरे कमरा में ही आराम कराओ, चल, चल। हाँ तो दुल्हन, टेंशन ना लियो, हम संभाल लेबे, कुल संभाल लेबे हम। चलो तो उठो, उठो, उठो अपने कमरा तक चलो। ए पप्पा, हमार डरामा कैसा लाग? अच्छा, बहुत बढ़िया डरामा किहू। अब इन्हें बूढ़ा पता चली कि दुख तकलीफ मा काम करो तो कैसे दिक्कत होत है। अपने पर परत है ना, तबे मनई समझत है। अब ये समझिहैं, जौन ये नौटंकी करत ही ना, आज से भुलाए जइहैं, भुलाए। चलो दुल्हन, चलो, चलो, कमरिया तो हमार जैसे अब लटकी जाई, अरे राम रे, चलो, चलो दुल्हन, चलो। अरे अम्मा, तनी कस के हमें पकड़े रहो ना, अब हम गिर जाब फिर से, बड़ी जोर से हमरे चक्कर आवत बा। अब हमरे जौन बूढ़ा नौटंकी करत ही ना रोज, पतोहिया हमरे भुलवाए दी, भुलवाए। कपड़ा तो धोए फैलाए दिहन, घर में झाड़ू पोछा कइ दिहन। अरे माई हो, बड़ा तकलीफ होत है काम बूत करन, जब तार तबियत नाई ठीक रहत है, इतना दर्द होत बाटे, लेकिन कैसो करत है। पानी भर लियत है और चली कौनो मेर के खाना बनाई दे। अब हमरे समझ में आए कि हमार पतोहिया कौन मेर करत रही हुई दादा। कपड़ा बनाए बनाए के और अल्ली रहत रहे ना वो बेचारी, कौनो मेर ऐसे कहर कहर के कमावा करत रही। आहा, जैसे हम करित बाटे। अरे राम रे, सही सब कहा बाटे कि जब ऊपर परत है ना, तबे सब दूसरे के जान पावत है। आज हमरे ऊपर परा, तब हम जान पाएन। अरे माई हो, चली कुछ बनाई दे, नाहीं तो काव खइहैं सब, वैसे हमरे पतोह के तबियत खराब बाटे। अब हम ऐसे कुल नाहीं करबे, जब कहियो हमरे पतोह के तबियत खराब है तो हम नखड़ा ना बनाई। अब हम मिलके साथे रहबे अपने पतोह के भगवान, लेकिन अब हमें माफ कर दियो, हमार दुख तकलीफ दूर कर दियो। के जान वही के सजा हमें मिलत हुए। जो उम्र निकल गए हमार काम करत करत। हाँ, अब भगवान हम ऐसन कब्बो नाहीं करब। अगर देह बाटे तो काम करा करब, करा करबे। जिउ नाहीं लुकवाइब कामे से अब हम। अब जब हम बीमार होब तब्बे सूतब बैठब, नाहीं तो कब्बो नाहीं। तक करत रहन ना, तवन अब हम कब्बो नाहीं करब। समझ में आई कि हमार पतोहिया रहन बीच में कितना तकलीफ में रही। हम घूम घूम सूत सूत नखड़ा बनाए बनाए खूब मजा लियत रहन। बूढ़ा जवन हम आज तक नाहीं कइ पाएन, तवन हमार पतोहिया कइ के दिखाई दिहिस। तुहें सबक सिखौते रहिया, लेकिन नाहीं सिखाए पाएन, लेकिन पतोहिया सिखाइस। लिखा रहा तुहें पतोहे खाते सबक सीखे कहियन। बहुत मजा आवत बा। अरे बप्पा, एह मेर ना कहा, हमें नाहीं नीक लागत बा कि बूढ़ा इतना तकलीफ में हई और बनौतो हई। लेकिन हम का करी, वन्हे अच्छा बनावे लिए ना, ई कुल हमें करे के परत बाटे। नहीं तो हमें नीक नाहीं लागत है, इतनी तकलीफ में हई बूढ़ा। अरे पतोहिया बच्चा, तुम्हें हम का बताई, कितना ही भूज डारे ही हमरे अम्मा का हम्मे। लेकिन तो आज अपने परा तब यका पता चलत बाटे कि दुख बेरामी में ही बनाओ तब कैसा लागत है, काम करो तब कैसा लागत बा। भइये बाटे ससुर जी, जब अपने पर पड़त है ना, तबे मनई समझत है और एहसास होत है। चली बनाई ली रोटिया, ओकरे बाद चली आराम करी। दादा बहुत पिरात बाटे, बहुत तेज से चोटिया लाग गए हैं हमरे। अरे माई हो। ए बप्पा, अब बहुत होई गए, अब ना अम्मा का सबक सिखावा जाए, अब वो सबक सीख लिहा ही, बहुत होई गए। अब सासू अम्मा का आराम करे दीत बाटे, सही में लागत बा उनके बहुत तेज चोट लाग गए है। चुपाई मार पतोहिया बच्चा, हमका तो बहुत नीक लागत है का परेशानी में देख के। या और थोड़े देर नौटंकी चालू करे रहे दियो। आई ससुर जी, अब हमसे ई सासू अम्मा के तकलीफ न देखी जाई, उन्हें बड़ी तकलीफ हुअत बाटे। ससुर जी, अब बस, अब बस करो। ठीक है पतोहिया बच्चा, ते कहत बाटी तो ठीक बाटे, मान जाइत ना। अबही इन्हें 3-4 रोज और झेलौतन, बड़ा मजा आवत बा इन्हें तकलीफ में देख के। अरे तकलीफ देख देख बहुत मजा लियत रही ना, आज एकरे ऊपर परा बा तो हमें मजा आवत है। आई ससुर जी, ऐसा ना करो, आपके धर्म पत्नी हुए, अब हमसे नाई देख जात बाटे सासू अम्मा के तकलीफ। तो ठीक बाटे पतोहिया बच्चा, सबका ऐसे पतोह मिले जैसे हमका दिहा हिन भगवान। अरे ससुर जी, सबका ऐसे ससुरो जी मिले जैसे हमका दिहा हिन भगवान। कोनो जन्म में अच्छे कर्म किया रहन, तब हमें एह मेर के ससुर मिले हैं बाप के समान। हमें इतना मानत जानत ही। सासू अम्मा। दुलहिन, तू का करे निकल आयु बहरवा? जाओ आराम करो, जाओ, जाओ। हम इहे सब्जिया भतवा होई के रोटिया बनाइत बाटे, अब लइके आवत है खनवा। करिहइयाँ हमरो बहुत पिरात बाटे दुलहिन, ऐसे धीरे धीरे करित बाटे, जाओ तू आराम करो। अरे नाही नाही सासू अम्मा, तुहें तकलीफ उठावे क अब कौनो जरूरत नाई है, हम बनाए लीत है, हमार तबीयत एकदम ठीक बाटे, कुछ नाई भय है हम्मे। तो हम जानबूझ के किहा रहन सासू अम्मा, हमें चक्कर वक्कर कुछ नाई आए रहा, जानबूझ के किहन ना। का कहत हियो? तोहार तबीयत एकदम ठीक बाटे, जानबूझ के गिरी रही तू? काहे दुलहिन, ई कुल काहे किहू? सासू अम्मा, हमें सब मालूम पड़ गया रहा कि नखड़ा बनाए हो, यही से। वह दिन हम सब्जी लाए रहन दिए कि हेलो काट दियो, तो ओकरे बाद जौन काकी से बतुआत रहू, कुल सुन लिहा रहन। वह दिन हमार तबीयत बहुत खराब रहा, लेकिन तू तनिको भर हमार मदद नाई किहू। दोहरौनी आयन पूछे कि दाल भात बनाए दी कि खाली सब्जी रोटी बनाए दी, तब कुल सुनेन रहा हम। कहत रहू कि हमें कुछु नाई भय बाटे, काम करे के नाते नौटंकी करित है। काकी कहीं कि चलो मजा लिया जाए, केहू बिटिया भाग गए रही, तो जुरते हंसते भाग गए रहू तू। अरे हमार दुलहिनिया, हम हाथ जोड़ के माफी मांगित है, हमें यही नाई करे चाहत रहा। सबके सुख दुख समझे के चाही, लेकिन हम तोहार सुख दुख नाई समझ पाए रहन, हमका माफ कर दियो। हम स्वार्थी हो चुके रहन, स्वार्थी, खाली अपने बारे में सोचत रहन। जंगर चट्टिन होइ गए रहन, जंगर चट्टिन। लेकिन अब हम ऐसन कुल नाई करब दुलहिन, जब लिख हमार हाथ पैर चली, तब लिख हम तोहरे साथे साथे लाग रहब। अब हम बीमार हुए के नाटक नाई करब, इतना दिन से नाटक करत रहन, लेकिन आज हम सही में गिर गए रहन। कमरिया में चोट लाग गए बाटे, आज कौनो नाटक नाई करे है दुलहिन। जानित है अम्मा, जानित है कि आज तू कौनो नाटक नाई किहे हो। अब हम जानबूझ के कमरवा मा से नाई निकलेन है कि तौने आपका एहसास हुए कि दूसरे के दुख तकलीफ हुअत है, तो कौन मेर दर्द पीरा हुअत है। हाँ, हम जान गए हैं दुलहिन कि हम बहुत बड़ी गलती करत रहन, लेकिन अब हम ऐसन गलती नाई दोहराई दुलहिन, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे। अरे सासू अम्मा, ई हाथ तोहार आशीर्वाद दिए लिए बा, ना कि हाथ जोड़ के माफी मांगे लिए है। हाथ वाथ न जोड़ो, हमें पाप न चढ़ाओ, हम आपका माफ कर दिहन बस। आपका अपने गलती का एहसास होइ गया, बस यह इतना हम चाहत रहन कि आपका एहसास होइ जाए दूसरे के दुख तकलीफ, चाहे बिटिया हुए चाहे पतुआ हुए, दुख तकलीफ हुअत है तो सबका दर्द हुअत है, चाहे जे हुए सबके दुख तकलीफ समझो। हाँ दुलहिन, अब हम सबके समझब, तब तो हमें सामने वाला समझी ना। ऐसे हम रोज जब नाटक करब ना, तो एक दिन हम सही मरे वाली रहब ना, तो केहू हमें पनियो न दी, हमें पनियो नाई डाली मुँहा पहियन, सोची कि आजो नाटक करत हुई है, ऐसे घुर्च घुर्च मरी जाब। नाटक केहू का नाई करे के चाही कहियो। हाँ, हाँ, अम्मा सही कहत हियो। अब आए हमरे बूढ़ा के अकिल ठिकाने पर। सही कहत ही बूढ़ा, जो ऐसे नौटंकी करबो ना, तो एक दिन तू सही में बीमार रहबो, तुम्हें एक लोटा पानी केहू ना दी। तो सोची ना कि सही में नाटक ही किहा है। वो सुने है वो कहानिया ना, शेर आया, शेर आया। तो चिल्लाए कि हो तो शेर आया, शेर आया, जब सब दौड़ आवे, तो कहे, "हाँ, उल्लू बनाए, उल्लू बनाए सबका।" लेकिन जब सही में शेर आया, ओका पकड़िस, उ चिल्लान, तो सब सोचिस कि हमें लागत है आजो फिर नाटक करत है, सब सोच लिहिन, और शेर वहीं खाई गवा का। तो ऐसा नौटंकी नाई करे के चाही, समझियो? हाँ, हाँ, बुढ़ऊ समझ गए है, समझ गए है कि नाटक नाई करे के चाही। बैठ दुलहिनिया बैठ, हम सब्जी बनाइत बाटे, रोटी ते बनाए लिहे। आज अपने हाथे से तोका बनाए खवाई। क्या हमार सासू अम्मा।